बियाहे के पहले रहत रहे हैं, अपने पापा के हियाँ रहत रहे हैं, बढ़िया से जौन अच्छे से घूमत रहे, खात रहे, अच्छे से रहत रहे, पढ़े जात रहे, बढ़िया अच्छा अच्छा खात रहे अपने मन के, अच्छा अच्छा पहिनत रहे अपने मन के, जौन है जौन इच्छा होए तौन खाई तौन पहिनी। इनके दहिजरा के नतियो खेना आइके बाटे, कुछ जुरबे नहीं करते। अब बतावा जौन है, न कुछ खवावत है, न पहिनावत है, पता नहीं कहाँ घूमत रहत है, सारी सारी रात घूमत है और घूम के आवत है, खनवो नहीं खात है। हमहू के नहीं पूछत कुछ खायू कि नहीं खायू। अब अपना जौन है आवत है, ऐसे सो जात, हमका लागत कतौ खाए के आवत है। ई बरे हमका पूछबे नहीं कर। हमार 5 साल शादी के होइ गया, एक्को कपड़ा लाए के नहीं देहेन। हम अपने पापा के हियाँ रहत रहे, हमरे पापा खूब अच्छा अच्छा लाए के हमका बढ़िया जींस टॉप हर एक चीज खूब अच्छा अच्छा पहिनावत रहेन। ये तो एक ठो सड़ियो लाए के नहीं देहेन जौन है। 5 साल होइ गया हमरे शादी का। ई दहिजरा के नती का जनी का करत, पूरी कमाई पता नहीं केका दे देत है। मनसेधुअन का कुछ न मिले, तो वो तो रह लीहैं, लेकिन हमका क्रीम, पाउडर, नखूनी, बिंदी, ई सब न मिली तो हम कैसे रह पाउब बतावा, बिना क्रीम पाउडर के? उनका तो कुछ न मिली तो रह लीहैं। पता नहीं कौन हरजइया हमरे आदमी के ऊपर डाका डाए हैं कि सब जौन है पूरी कमइया ले लेत हैं, हम कुछ पौते नहीं बाटे। दुनिया में इतना मनसेधु रहेन का हमरे मनसेधु रहन का, हरजाई इनका फंसाए लेहे बाटे? दुनिया में इतना मनसेधु रहन का हमरे मनसेधु उनका फंसावे के रहन का? शादी के पहले तो कहत रहे, "हेलो, हाँ बाबू, करेजा जौन है।" अब कहाँ चला गा करेजा उरेजा, मजा मार के अब चला गवा करेजा तेल ले। इस तरह के इनके हाल यह है, हेलो, हेलो, हेलो करत रहेन, अब कहाँ चला गएन? सारा दिन दहिजरो गायब रहिहैं, एको बार न पूछे खाना खायू कि नहीं खायू, जौन चाहे हम खाए रही चाहे ना खाए रही, उनसे कौनो मतलब नहीं है, चाहे जैसे रही। वही बस जमाए लेहन, चल देहन माइहर से मिले, बस मिले खूब, बस ये है, हेलो हेलो इनसे बतलाए, हमरे लिए तो कौनो उनका फिकिर नहीं है। 4 साल होइ गया रंडी नचावत हैं, बुढ़ाए जात है ना तो देखी तो कौन उनका रंडीन काम देत है, तब उनके समझ में आई, उनका पनियो को न पूछब, तब उनके समझ में आई। खूब घूमे रहा, खूब रंडिन का पैसा दे रहा, खूब नचाए रहा, बढ़िया शॉपिंग करा। हमका कभो न कहिन चली तुका शॉपिंग कराए, कहिन हेलो आवा जानू चली शॉपिंग कराए दे, हमसे कभो नहीं कहते। और शादी के पहले कहा तुका करउबे, बढ़िया शॉपिंग कराउब, बढ़िया ले चलब तुका, खवाउब पियाउब, और इलाहाबाद ले चलब घुमाउब, हियन घुमाउब, हुअन घुमाउब। अब कहाँ चला गया उनका पूरी शौक? अब होई बीती मजा मार लेहन, बस छोड़ देहन। इस तरह तो उनके हाल यह है, आ जावे ना तो आज उनसे बातें ना करब। सब जान जाइत ना, दहिजरा के नाती सदिये न करित। अगर जान जाइत कि दूसरे के मेहरारू फंसइहैं, हमका झुरवइहैं ना, तो उनके साथ हम सदिये न करित। लेकिन हमका पता ही नहीं रहा। पहले तो बाबू सोना खूब करत रहेन, हेलो हेलो बाबू ठीक या, खायू कि नहीं खायू, तो अच्छा अच्छा पहनाउब ओढ़ाउब। लेकिन अब कहाँ चला गया उनकी पूरी शौक? अब तो जौन है कभो पूछबे नहीं करते, खायू कि नहीं खायू कि उन्हें आँखों का हँसना भी क्या, जिन्हें आँखों में पानी न हो, वो जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी न हो। प्यार कर ले घड़ी दो घड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी। हे भगवान, हे ब्रह्मदेव, आज हमरे मेहरारू से हमका बचाए लिहा भगवान। 5 किलो देसी घिए के लड्डू तोका चढ़ाउब पहलवान बाबा। केवल हमार मेहरारू आज हमरे ऊपर और न शक करे। बड़ी हमार मेहरारू धरम धजी है भगवान, लेकिन जौन है साला जो पड़ोसी है ना, बड़ा खतरनाक है सालेन जौन है। जब हम देखी जौन है सालेन का हमरे मेहरारू से बतलाए के सारेन का मिलत। जब देखी थी, कहूँ सारेन बिली से झाँकत रहिहैं, तो कहूँ सारेन चोरन जौन है, फोन से जौन है। जब हम आई थी, तो फोन में नंबर काट दे थी और डिलीट कर दे थी। अब पढ़ा लिखा नहीं ना, तो हम फोन, हम नंबरे नहीं जान पाई। हे भगवान, हमहू पढ़े लिखे होइत ना, तो जौन हमरे मेहरारू के साथ गुलछर्रा उड़ावत है ना, इनका हम यही जूता से मारित, यही जूता से मारित जौन है सदने का। यही बरे हमार घर में रहे के मन नहीं कहता है जौन है। का करी, जब देखा तब दूसरे से हेलो, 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 हेलो। तो का हुआ, कितना हम जौन है, केका प्यार करी जौन है, हमरे समझ में नहीं आवा जौन है। बतावा, इतनी सुंदर हमार मेहरारू है, जब देखा सारे हमरे मेहरुआ का आँखी मारे के रहत है, लाइन मारे के रहत है सारेन का जौन है। अरे जाके बियाह कइ लिया, ना बियाह कइ पावत हो, जाके जौन है कहूँ भगाए लावा का हुआँ जाके, और भगाऊ से ना मिलत हो, जाके उन्हें मंगतिन बुलाए लावा, हिगार लावा, जैसे जानवर हिगार ले जौन है। हमरे मेहररुआ मिली है सबने का फंसावे का। अब हम का बताई, अब हमरो मेहररुआ सोचत होई कि हमरे लगे आवत नहीं, हम का करे जाई बतावा। जब ओमा दूसरे से चक्कर चलत है तो हम जाए के बीचों में जाए के पिस जाई का, पेरा जाई का? हम नहीं चाहित कि हम जौन है आपन सर हम ओखली के अंदर नहीं डावा चाहित कि हम जाई जबरदस्ती कूटा जाई, ना, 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 ना। लेकिन यार, ई समस्या से हम समाधान कैसे पाई, हे प्रभु? तोहिन कौनो रास्ता देखावा जौन है कि हमार मियाँ बीबी के लाइन क्लियर होइ जाए एकदम, और नहीं तो उनके लाइन अलग पटरी पे चलत है, हमार लाइन अलग पटरी पे चलत रही, तो जिंदगिया तो नासे होइ जाई, बुढ़ाई दाँव तो जौन है बड़ी गत होई। कहाँ हम आले, अब कैसे मदद मांगी? अगर गुस्सा हमरे लग गए ना, उठाउब जौन है बांस, तो पड़ोसिन का पेलब, वहिन का इतना पेलब, इतना पेलब कि उनके जब तक मुँह के फेंचकू न फेंक दें ससुर चोर, तब तक हम दम न लेब, चाहे पुलिस वाला हमका चार सोटा मरबे करी। बताए देब सार कि हमरे मेहरारू के ऊपर डाका डावत, लाइन मारत, तो का करी? ससुरन का हमरे मेहरारू मिलत है। चलत है देखी कुछ खाना वाना बनाए है कि नहीं, सुबेरे से निकला रहे जौन है। अबहीं पूछी तो का बताओ, हमरो साला आज के बाद मालिक हम आपन जौन है, आपन हम भगवान गलती, आज के बाद हमसे कौनो गलती ना होई, हमका क्षमा करे प्रभु। हमरे मेहरारू का रास्ता पे लाए दिहा, बस आज जाते मान हमार मेहरारू अगर हमका गले लगाए लिहिस, तो भगवान, हे प्रभु, 5 किलो रसगुल्ला तोरे हम डेहरी पे आके चढ़ाए जाब। जाते मान अगर हमका गले लगाए के किस कइ लिहिस तो का बताई जौन है, बड़ा सतावा ही, कौनो मदद नहीं करा चाहे दुनिया में केहू के। सब का आज बने बने के सबे दोस्त है। अगर हमरे पास भरा जा रहा है तो कहीं भैया, राजू भैया हैं कि चाय पीबे भैया। और जब ससुर हम तकलीफ में ही तो कौनो ससुर नहीं पूछे आवत है, राजू भैया चाय पीबे। अब आज से 5 साल पहले हमार शादी नहीं भई रही तो सारे रोज आवे, राजू भैया चलब्या पार्टी में, चलब्या मुर्गा के पार्टी दे, बियर पीब्या। अब सारे कौनो हमरे दुआरे नहीं आवत है, सारे हिजड़ाए। सब अइहें तो केवल मेहरारू लखे आवत ही, मेहरारू। अरे यार, मेहरारू तो तू टॉप पाया, लल्लन टॉप पाया। अब बतावा, अरे हमरे नसीब में रही लल्लन टॉप पाए, तोहरे नसीब में कुछ नहीं ना साले, कलुई पाए, तो कलुइये में खुश रहा ना सारे, वही से मरावा। हमरे मेहरारू वाला के का करे उखाड़े आवत सारे चोर नहीं तो। मन तो करत कि हम मारी सारे के भारा है, पर सारे चोरन का। का करी भगवान, कुछ समझे में नहीं आवत है। कस, का हाल चाल है? आइ गया का हो? हाँ, आइ गए जौन है। अरे मोर करेजा, आइ गया का? का करी जौन है, तोर हमका बहुत याद आवत रही जौन है। आज हमरे मन में बहुत बड़ी सब हुआ है कि आज हम आपन जितनी गलती करे हम सब अपने मेहरारू से गलती मान लेब और कह देब कि हाँ, मेहरारू आज के बाद हमरो मेहरारू सुधर जाए। आवा। चला। आज के बाद कौनो गलती हमसे तोसे ना होक चाहिए जौन है। ठीक है। आज के बाद हम कौनो रंडी के तरफ मुंह उठाए के ना देखब, आँखी उठाए के ना देखब। आज नैहरा के नाती के तरफ ना देखब। हमहू कौनो रंडी के तरफ जौन है ना, अब हम जान गए सारी जितनी औरतें होती, कुकाला होती, जब तक उनके काम नहीं बना तब तक, जब उनके काम बन जाई, तुका निचोड़ लिहे, तुका छोड़ दिहे। इनके तरफ तो कबो हम देखब ना जौन है, मुड़ के ना देखब। आज के बाद तुहू कौनो के ना देखियो। ठीक है, अब समझ में आइगा तोहरो ना? हाँ, समझ में हमरे आइगा। ठीक है, ठीक है। भैया नमस्ते। देखा भाई, चाहे पति हो या पत्नी हो, दोनों का गलत रास्ते पर नहीं चले का है भाई, नहीं दोनों की जिंदगी नाश हो जाई। ये वीडियो के माध्यम से बतावा चाहत रहे, चाहे पति हो या पत्नी हो, दोनों मिला खुश रहा और एक दूसरे से खुशी खुशी जीवन व्यतीत करा। धन्यवाद। वीडियो को शेयर करें, लाइक करें, कमेंट में भैया अपन नाम जरूर लिखा अगर इस समस्या से परेशान होया तो। नमस्ते।